भाग 2 हुए। तो जैसे आपन प्यार दुलार पहले भाग मा दिया रहो, वैसे हम आशा करित है कि हमरे यहू वीडियो मा आपन प्यार दुलार देबो। अरे बहिनी, केहू फोन आवत, लाओ देखी तो केकइ हुए। हेलो, हाँ भौजी। अरे दीदी, लियो तुसे अम्मा कुछ बतवइहैं। हेलो। हाँ अम्मा, प्रणाम। अरे मोटका, तुहे कवन आशीर्वाद दिया हम कि तू अपने ससुरे मा यहाँ सुखी रहो? अरे माई, का भवा, काहे इतना रिसिया के बोलती हयू? हे माई हे, बताओ ई हमसे कवन गलती होई गए, यही मेर बोलती हो इतना जोर जोर से? अरे बहिनी, तहार सरकारी नौकरी वाला लड़का हियर का बियाह किहन कि जौने से तू हमें सुख दुख मा कामे आवो, और तू हुआँ पहुँच के अपन परिवार संभारती हयू, अपने घर गृहस्थी मा यहाँ बाझ गयू। अरे तहार घर मा बियाह किहन ना कि राज करो राज, अपने सास नंद कइहाँ, देवरान कइहाँ दूनो अंगुरी पे नचाओ। और तुहे ई नाई कहन ना कि जाओ नौकरानी बनो, अरे महारानी बने खातिर तहार बियाह किहन ना वही घर मा। हाँ? अरे बिट्टी, तहार भैया आइके कुल बतावत रहे कि सास ससुर के, नंद के, देवरानी के, दियवर के, सबका कपड़ा लत्ता साफ सुथरा करती हयू, सबका बनावत खवावती हयू। अरे माई, त वहाँ गलत का करित बाटे? अरे पूते पतोहे खातिर मनई यही दिन का तई तो मरत बाटे, आए कि हमरे बुढ़ापा पइहाँ कामे अइहैं। रही बात देवर देवरान के, तो वहू सब हमें बहुत मानत है, बहुत टहल करत है, हमें कुछ करे नाई देती ना, तो हम कपड़ा लत्ता सबके साफ कर डारित बाय, तो वहाँ कवन गलत करित है माई? और तुहे तो खुश हुए चाही माई कि हमार बिटिया अपने ससुरारी मा यहाँ सुखी है, अपन घर गृहस्थी संभार लिहिस। अरे बिटिया, वही नई नवेली है, तो सब कदर करत है, सास ससुर, नंद, देवर, देवरान। और जहिया पुरान होबो ना, सब तुहे नौकरानी समझ लेहैं, नौकरानी। तू सोचत हुआ कि हम यही मेर करबे तो सुखी रहबे, तो सुखी ना रहबो। सबके अंगुरी पे यहाँ नाच के, सबके कहा कही के ना, सबका अपने मूड़े पे चढ़ाए लियत बाटियो, सबका आदत बिगाड़े दियत बाटियो। बच्ची, तू पूरा जिंदगी उनके सबके अंगुरी पे यहाँ गनगन, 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 गनगन नचबो। हाँ, तमाशा बन जाए तहार तमाशा। हाँ? हे बिट्टी हे, तुहे बहुत लाड प्यार से पाले हयन, नौकरानी बने ताई नाई, महारानी बने ताई। अरे हे अम्मा, हम तोरे कहे से ना कुछ ना करबे, हम आपन घर ना बिगाड़ पाए। हमार सास जौन हईन, यह जान जो महतारी के तरह मानत ही हमें, कबो महतारी के कमी हमें नाई महसूस हुए दियतीन। और नंद हमार दुनो देवरान एकदम बहिन यस रहती हईन। हाँ, यह नाई जान मिलत है अम्मा कि हम नैहरे में हन कि ससुरे में हैं। ए माई हे, फोन रखो और हमें लगे फिर फोन ना किहो। हाँ, जौन गलत सीख हमें दिए थू, तो ये गलत सीख से ना हम कुछ ना कर पाए। हम ई तहार सीख बिल्कुल ना सीखब। ठीक है बिट्टी, जौन हम बताए थे ना सिखाओ, लेकिन अपने पूरा परिवार के यहाँ आजमा लियो। जौने दिन कौनो गलती करबो ना, वह दिन तुहे पता चले। और जब तुहे अपने भाई और बापे के, भौजाई के, महतारी की याद आए ना, तो हम तो तोहरे केउ कामे ना आइबे। हाँ, हाँ, ठीक है माई, ना आयो हमरे कामे। अरे ठीक बा बिट्टी, जब उ नौबत ना आए तो कौनो बात नाई है, लेकिन एक आध दिन आजमाए लिहो सबका, हाँ, तब तुहे महतारी की याद आए और नैहर के। और वही दिन तुहे बिट्टी पूछब ना हम अपने घरे, तू कब्बो हमरे घरे लात ना धरबो। अरे काटो दुलहिन, हमार बिटिया बदल गए, हमें नाई बतुआए खैया से। अरे अम्मा, जो एक आध ठो हमें चीज जेवर रहा, वह हम बेच दिहन इनके बियाह के पाछे। हाँ, नाही तो एकदम से जान जाओ कि हमरे कुछ बचा नाही। अरे दुलहिन, तू चिंता ना करो, अतना कुल सुनान पे बिटिया कहिया ना, उ जरूर हमरे बाती पे यहाँ गौर करे। हम बहुत नीक के अपने बिटिया के जानित बाटे कि कवन मियर बाई उ। ठीक है सासू अम्मा, हमहू देखित है। अरे हे भौजी, भौजी। अरे हमार बिट्टी का होई गवा? काहे इतना रिस के मारा गोहरावती है यू? अरे हे भौजी हे, हमार चप्पल तू बिना पूछे हमसे पहिरियो काहे? अरे भौजी, तो तू जानते रही कि उ चप्पल हमें कितना पसंद रहा। हम अपने मामा यहाँ पहिर के जाते रहन का, हमरे मामा के लड़का के बियाह है, आए बारात में जाकर बहन पहिर के आए। और तू चली गई भैया साथे घूमे हमार इतना महंग चप्पल पहिर के आए। अरे इतना महंग चप्पल तू कबो देखे है वो अपने आँखी से? आ? तू इतना महंग चप्पल हमार पहिर के काहे गई बिना हमसे पूछे? ए बिट्टी, हम सोचे नहीं है कि हम सब एक दूसरे के तरह मानित है, जौन मन कहते तवन एक दूसरे के ले लीत बाटे, यही से नहीं पूछे ना। और जौन तहार मन कहते तवन तू हमारा तो ले लियत बाटू बिट्टी, हम कबो कुछ कहे ना। अरे हे भौजी हे, जौन कुछ तोहरे है ना, कुल हियाँ पायु है। अपने नैहरा से कुछ नहीं पायु है। तहार भिखारी नैया तुहे कुछ दिहे रहा, वैसे निखारन डोला तो तुहे पठाई दीस रहा। हाँ? अरे हे गोठला बच्ची हे, ई कवन मेर बोलत ही अपने भौजी से? तहार बड़ी बड़कवा भौजी हुआ, यही मेर बोलक चाही? अरे हे भैया हे, जैसे गौवा के सब मर्दवे करत रहे, ऐसे तूहू करे लाग्यो। हाँ, अपने मेहरी के गुलाम होई गयो। अरे तुहे हमरे ओरी से बोले चाही कि इनके मोटका के ओरी से? अरे बिट्टी, आज हमें सालन नचाए गवा, आ हमें सबके बीच में कबो टुन्न पुन्न नाई भवा। तहार एक ठो चप्पल का पहिर लिया, तो यही में बवाल मचाए दियो बिट्टी। हे बच्ची हे, तू चिंता ना करो, तहार भैया तुहे ताई दूसरा चप्पल लाए दे हैं। ए भौजी हे, हमार केहू मन पसंद के चीज छुए ना, वो हमें तनिको पसंद नाई है, बताई देत बाटे। अहे भौजी, कान खोल के सुन लियो, आज के बाद हमार कौनो चीज बिना हमसे पूछे तू छुयो ना, हाँ, ओका हाथ ना लगायो। भौजी के सिखाए वही हमें मारे है। जाइत है, अम्मा से और पप्पा से बतइबे कि जौने भौजी का तू सब सोझ समझत है ना, वो बहुत गुण के है। अरे भैया के वो सिखाए पढ़ा लीन, अपने वरी कर लीन। हाँ? अरे जवन तू छोटे बड़े कदर नाय करती है ना, उ तुहे हम सिखाए दियबै बढ़िया से। हाँ, तू यहीं ना रहबो जिंदगी भर, तुहे अपने ससुरे जाए के परे। अरे जब छोटे बड़े के अदब ना करबो ना, तो फिर हमार सबके नकुना कटवाए लेबो। भौजी के अपना इज्जत करो, हाँ, जवन तू अपने मन के हउ यही मेर के। अरे हे भैया, जौन आज तक हमार इनसे सबसे नीक रिश्ता रहा, उ हमरे माई के वजह से। ये सब कुकुरिया नीक नाय बाटिन है, जाइत है। आज अपने माई से कुल बताए देब जौन तू हमें मारे बाय। अरे जाओ, जाओ, बताए दो माई से। अब माई तुहे चार झापड़ लगाए, तो तार अकिली ठिकाना पहिया आई जाए। अरे इनका हम एक ठो चप्पल का पहले हन, ये तो मारिन पूरा इज्जतिया माटी मिलाए दीन हमार। यहाँ सब गाँव टोला मनई काव कहिहैं हमें। अरे हम काव सोचत रहन, हम तो यह जानत रहन कि हमार नंद एकदम हमरे छोट बहिन के निहाइत बाटिन। अरे मालकिन, तू काहे चिंता करत हउ? अरे छोट बहिन हुआ हमार, तनिका ज्यादा दुलारी हैं और बचपना है उनके अंदर, हाँ, सब मजे मजे ठीक हो जाए, तू तनिको चिंता ना करो। अरे मालिक, काव ठीक हो जाए? तनिका भर उनका चप्पल काव पहले ना, मारिन एकदम से ऊ कह दीन। अरे जइहैं अम्मा से बतइहैं, बप्पा से बतइहैं, सब मरिहैं, बवाल कह देहैं हमरे जीव का। अरे मालकिन, केउ ना बवाल करे, हाँ, तू चिंता ना करो, केउ तुहे कुछ ना कहे, जाओ अपन काम करो, और हम हैं ना, हमारे विश्वास करो। ठीक बात है। अरे बहिनी, हमार माई एकदम सही कहत रही कि अबहीं नई नई हयू, तो सब तुहे मोहात बाटे, और जतने पुरान होबो, उतने सब तुहे अपने अंगुरी पहिया नचाए। हमें तो लागत बाटे कि सही हमरे साथे वह हुए जैसे हमार माई कहत रही। हमार मन कहते कि जैसे हमार माई कहत रही वैसे हम करी। हम आज अपने भैया के बुलाए लेबो, चली जाबे अपने नैहरे। चलो हाली से दीदी। हाँ भैया, चलो हाली से, ना तो बस सब आ जाए ना, तो जाए ना दे हम। अरे भैया, तू कब आयो? हम तो जनबे नाहीं किहन। और ये का रे पतोहिया, तू नैहरे जाती हयू? अरे कम से कम बताए तो देतू हमसे सबसे। अरे बड़की दुलहिन, ई कवन सहूर बा तहार कि तोहरे घर में केहू नाई रहा, न तहार सास ससुर रहे, न तहार दोनों देवरान रहिन, न तहार मर्द रहा, न और केहू रहा, आय? और तू बिना बताए अपने भाई के यहाँ बुलाए के नैहरे जाती हयू? अरे हाँ दुलहिन, बताओ, ई कवन सहूर हुआ तहार? हे माता जी, हे, हमरे बहिन से पूछे से पहले ना जाइके अपने बिटिया से पूछो। अरे हे बेटवा हे, तोहे यहिमे नाई बोले चाही बीचे मइहाँ। आय, हम अपने पतोहे से पूछित बाटे। आय, तोहे के कहिस बीचे में बोले कइहाँ? बहिन के ससुरारी मइहाँ आए हो झगड़ा करे? अरे काहे ना बोली अम्मा बीचे मइहाँ? अरे हमार बहिन सोझ साझ रही, आय, और तू घर भर मिलके ओका नौकरानी बनाई लिहो अपने घर मा। हाँ? अब हमार बहिन तोहरे घर मा ना नौकरानी बने और ना तहार सबके सहे। हम लइ जाइत अपने बहिन कइहाँ। अरे हाँ अम्मा, जब हम बच्ची के एक ठो चप्पल पहिर लिहन, अतना हमें खरी खोटी सुनाइन, तो बिहान कइहाँ पता नहीं का करिहैं वह हमरे साथे। अब हम ना रहबे घर मा, केहू ना सहबे। अरे अम्मा, आज हमें सालन नचाई गवाल सबके अतना सेवा किहन, छोटे बड़े सबके सेवा किहन, केहू में भेदभाव नाई किहन। और आज का हम एक ठो चप्पल पहिर लिहन, तो बिट्टी हमें अतना सुनाइन। हमें घर मा बिटिया बन के रहन, पतोह कब्बो नाई बनेन। हाँ, जौन हमरे साथे आज बीता है ना, हमरे गलती से। अरे हे दुलहिन हे, जब तू बिटिया बन के हमरे घर मा रहू ना, तो हम तहार महतारी बन के रहन। आय, तनिका भर हमार बिटिया बोल का दी, तौन तू अपने नैहरे फोन करके बुलाए ले अपने भाई कइहाँ। अरे हे दुलहिन हे, नैहरे में केहू के बिटिया के बीता नाई है, जवन तू अपने भाई के बुलाए के बैग उठाए चल दिहियो। अरे हे दुलहिन, एक बात कान खोल के हमार सुन लियो, जवन बिटिया अपने नैहरे के कहे म चली है ना, वके ससुरे मइहाँ घर बसा नाई है, उजर गवा है, उजर। हे दुलहिन, अबहीं समय है, लौटा दे अपने भाई का, जाओ ना। अरे यही घरा में है दुई पतोहिया हमरे और तो हईन। अरे वका तो 7-8 साल होई गवा आवत जात। आय, कभो यही मेर नाई किहिस दूनो। और काहे यही मेर बौरानी है दुलहिन, ना जाओ। देखो सासू अम्मा, हम अपने भाई के यहाँ बुलाएन है तो जाब। पहले चक्कर हमार भाई आवा रहा, लौट गवा रहा, और अब क्यों लौट जाए ना तो हमरे माई के यहाँ बहुत दुख होई। त सुरज ताई हमरे बहिन का पठाई दियो, ओकरे बाद मइहाँ फिर लै आयो। लेकिन हे दुलहिन, जात हो तो जाओ, लेकिन हमारी एक बात जरूर याद राख्यो कि नैहरे के सिखाए म कभो ना लाग्यो। हे मोटका बिटिया, रोओ ना, शांत होई जाओ। अरे हे माई, काहे ना रोई? तू कतना हमें समझायो, भैया हमें कतना समझाए, लेकिन हम केहू कहा सुनेन नाई। माई, हमें माफ कर दो माई, हमसे बहुत बड़ी गलती हो गई रहा। हे बिट्टी, लड़के चाहे जितना गलत रास्ता पे हो जाए, चाहे जितनी बड़ी गलती कर दिया, लेकिन माई अपने लड़कन से कभो रिसियाती नाई है। अरे बिट्टी, 9 महीना अपने कोखी में राखत है सब है, आय, उनका सेवा पानी करत है, तब जाए के इतना बड़ा कइ पावत है, आय, तो वैसे तू हमार औलाद हुआ, तोसे हम रिसियान थोड़े ना हयन। अरे बिट्टी, सास ससुर, नंद, देवर देवरान, केहू कुछ ना हुआ है, आय, बस खाली एक रीति रिवाज है, जौने से निभावे के परत है, बाकी तो बाप महतारी सगा हुआ था, भाई भौजाई सगा हुआ था, असली घर तो तहार ही हुआ है, उ थोड़ा ना हुआ है। हाँ? बस खाली बिट्टी, जौन ई रीत रिवाज है ना, वही से मनई मजबूर है, अपने घर के बहिन बिटिया कहियाँ दूसरे घरे पठवत है, नहीं तो केउ पठे? हाँ, तुहिन बताओ, केउ अपने घर के मनइन कहियाँ कहूँ पठवा चाहत बा? अरे सही कहती है अम्मा, हम सब जान गए। अरे अपने बाप महतारी केतना केहू सास ससुर ना मोहाई, अपने भाई भौजाई केतना केहू देवर देवरान ना मोहाए, और अपने बहन केतना का नंद मोहाई पाए? हाँ, जौन हमरे नंद हमरे साथे किही ना, वो अपन सगी बहिन कबहू ना करे। अरे हे अम्मा, जतना दिन सबके सेवा पानी करो, गुलामी करो, उतने दिन नीक रहो, पतुआ पतुआ रहो, और जहिया ना कइ पाइबो, जहिया ना करो, वही दिन अम्मा, ये जान जाओ, इज्जत उतार के सब धइ दियत बाटे। देख लिहो माई, अब हम होशियार होइ गए। हमार सास, ससुर, नंद, देवर, देवरान केउ हमें नीचा ना देखाई पाए अब। अरे हे बिट्टी, जौन दामाद बबुआ कमात है ना, ओका अपने नाव बैंक बैलेंस करा करो, अपने बूढ़ा बुढ़ऊ के नाही। तोहरे बूढ़ा बुढ़ऊ के नाव रहे ना, तो वे सब मा हिस्सा बांट देहें, तोहरे दोनों देवरनियन कहियाँ दइ देहें, फिर नंद का बियाह ठने उनके पाछे कुल खर्च कइ देहें। अरे तनिका होशियारी सीखो बिटिया, तोहरे हाथे काव आए, कुछ ना आए, और उनके पैसा कुल ऐसे लुटाए उठे। अरे हे माई, अब हम होशियार होइ गए। हे बिट्टी, जतना हमरे चीज गहना रहा, कुल तोहरे बियाहे में यहाँ बेच के लगाए दिहन। जनता है बिट्टी कि पप्पा बीमार रहत बाटे, भैया तोहरे वहीं पढ़त है, कौनो अलग से हमार सबके आमदनी नाई है कि घर के खर्चा चलाए। जो ढेर ना दीन करो बच्ची, तो नंदोई जौन कमात है, वही में से थोड़ बहुत हमरो सबका मदद कर दीन करा करो। हाँ? अरे काहे ना करबे भौजी, जरूर मदद करबे। अबहीं तक नाई दियत रहन, काहे से अपने ससुरे में है सुनत रहन, सास ससुर सब यह कहत रहे कि असली घर बिटियन का ओकर ससुरार हुअत बाटे। तो हमहू वह जानत रहन भौजी, लेकिन अब हम जान गए कि गिरे दिन पर ना हमार नैहरे काम में आए, वही सब साथ देहें, और ससुरार के मनई केउ ना दे, सास नंद केउ ना काम में अइहैं। अरे हे माई, हमार बहिन हमें वापस मिल गए, ऐसे बड़ी खुशी कुछ हइये नाई। अरे काहे नाई भैया, अरे हमार बिटिया ससुरे जाए के बदल गए रही, लेकिन अब सुधर गई बच्ची हमरे। अरे अम्मा चिंता ना करो, अब बिट्टी वापस आई गई ना तो अपना सबका कब्बो ना भुलइहैं। हाँ हमार भौजी, अब ना अम्मा पप्पा कहियाँ भुलाबे ना तुहे दोनों जन का भुलाबे। अरे गाँव गड़ी के मेहरुआ सब हमें ताना मारे लागी कि इतना दिन बाद इनका बड़की पतोहिया आए रही, वह चली गई ठेंगा देखाई के। अरे हम ई कब्बो नहीं सोचन हा कि हम उनके सास बनबे। हम यही जानत रहन कि जिंदगी भर इनके महतारी रहबे हम, लेकिन वह हमारी बिटिया नहीं बन पाइन। अरे राम जाने का जनी केकरे सिखाए हमार बड़की पतोहिया आई गए। अरे बहिनी, हमार दोनों छोटकी मझिलकी दो रहत यही हमरे साथे नीक है, वका का जनी का होई गए। अरे हे भैया हे, खड़ा होई के लखत का बाटे हो? हाँ? आज 2 महीना होई गए, अब भौजी आवत नाव ना लेती है। माई यह सोच सोच के गली जाती हैं। अरे हे बिट्टी, बुरा ना मान्यो, लेकिन तनिका भर भौजी तो तहार चप्पल तो पहिरे रहिन, तू हमें काहे बोलियो? हे भैया, बिट्टी जौन बोलिन हम मानी थे गलत बोलिन। अरे जो उन्हें चप्पलवा नीक लागत रहा तो एक चक्कर हमसे कह दिया होते, वही मेर चप्पलवा उन्हों ताई लाई दीत। अरे भैया, सालन नचाए के बड़की दुलहिन रही, लेकिन कबो केहू से टुन्न पुन्न नाई भवा। अरे कुछ नीक लागत रहा तो हमसे मांगत रहिन, बिट्टी से मांगत रहिन, अपने दोनों देवरनिया से मांग लियत रहिन। अब भैया, का जनी का होई गए उन्हें कि यही मेर के बौराए गइन। हे भैया, वह दिन हमरे बिटिया के चप्पल बिना बताएन पहिर लिहिन, नहीं तो बिना पूछे केहू से कौनो एक तिरिन ना उठावत रहिन जाके। अरे हाँ अम्मा, ई बतिया सही कहती है। बिट्टी के चप्पलवा नाई हुअत रहा उनके, हम कहेन चप्पलवा छोट है ना पहिरो, लेकिन कहे नाई हमें नीक लागत है, हम यही पहिरब। अरे हमें तो लागत है कि बड़की जिज्जी हमरे केहू के सिखाए नहीं आई गए, नहीं तो यही मेर वे नाई रही जस कह के गइन है। अरे हाँ अम्मा, का जनी का होइगा बड़की जिज्जी कहियाँ, एकदम हमरे सबके बड़ी बहिन जस रही हुआ। अरे भैया, घर टूटे से पहले ना बचाई लेवा का। जब हम सोचत रहन कि अपने बिटिया पतोहन कबो भेदभाव ना करबे ना, नीके नीक करब, उतने मनई सब हमरे ऊपर हंसत बाटे। अरे हाँ बड़े जने, बप्पा सही कहत है, गाँव गढ़ी के मनई यही मेर बोली मारत है ना कि बहरे निकलब दुश्वार होई गवा बाटे। जाओ बड़की जिज्जी कहियाँ मनाई के ले आओ। अरे तू सभे चिंता ना करो, हम जाइत है मोटकी कहियाँ कौनो न कौनो मेर मनाए के ओका हर हाल में लेके अइबे। अरे जा रे बेटउआ जा। तो हमारे प्यारे दर्शक भैया बहनी लोग, ये वीडियो यहीं समाप्त होत है। आप सबका ये वीडियो कैस लाग कमेंट में जरूर बतायो, और आगे ये वीडियो में का हुए एका जाने के लिए एका अगला भाग जरूर देखियो। हमारे प्यारे दर्शक भैया बहनी लोग, आप सबका ये वीडियो देखने के लिए, ये वीडियो कमेंट करे के लिए केके अवधी कार्टून के तरफ से बहुत बहुत धन्यवाद।